गुरही जलेबिया बिकाए पिया मेलवा में, ले अइहा झलवा से। गुरही जलेबिया बिकाए पिया मेलवा में। अरे बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, कहाँ हयो? अरे किया हो बहिनी, आओ, ये छत बैठी है, आओ। अरे दखिनहा तू हुआ दादा? आई हो बपई रे दादा रे दादा, यही घामा में बैठ के बड़की जिज्जी छत का करत हो मने, आ? अरे कुछो नाई बहिनी, यह आपन कचरी वचरी बनाए रहन, होली आवत है जनता हयू, तब यह यारन पलटा है, हम केन पलट आई, एक कर झुराई गे होई, एक करिया और जाई झुरवाई लिए, यह पलटा यारन, तैसे तू बलाई है। आई रे दादा हो, मने बड़की जिज्जी बताई नाई, अकेला अकेला बनाए डारी हुआ। मने बताए होते तो हमहू ना बनवाए दिए होइत, नाई हमहू बनाए लिए होइत। अब जा बहिनी, अब क्या करे, कहा जाए, के का काज है, बेकार लगे आपन, यही से हम केला थोड़ा बनाए डारी आपन। ए बड़की जिज्जी, मने एक्को टुअक नाई बतायू, सही बताई था। आओ हरिया, चली आओ, इतना दूर काव खड़ी हो, चली आओ रे हरिया। देखे भैया बाबू लोग, मने कैसा अकेला बनाए ली है, बताई नाई है। ये मोटका बहुत ही है, अकेला अकेला बनाए ली है और खाई ली है। मने हमरे नाई बनावे आवत रहा, बताइबो नाई कि एक्को टुअक। हे दखिनहा, हरिया का मुहा करे, अरे हमरे लंगिया करो। अरे नाही जिज्जी, अरे ऐसा देखत रहन, चढ़िन बहुत दिन के बाद छता पे, तो हम के लाव देख ली गौवा कैसा लागत है। हाँ बहिनी, इतना तेज घाम हो त के छत पे चढ़त है? या माऊ आंग कहें जाई पलट पलट आई आपन। ए हमार जिज्जी, तू एक्को टकवा नाई बताए कि बताए दिए, मने दखिनहा बनाए डरी है, बताए नाई, हमरे आवत नाई बनाए, मने बताए दियो तू तो हमहू बनाए लीत। अ जा मने तू कचरी बनावे नाई जन, तू हमहन मंतर पढ़े खा, मने का लागत है आपन। आजकल मने कचरी किए नाई बनावे जा, लेकिन कवन पता रहा दादा कि तोहरे नाई आवत बनावे, तो हम बताए ना दिए तो कक्को टकवा पूछबो त नाई की है। अ जाओ जिज्जी, मने हमें कौन पता, हम सपना देखत रहे तू कचरी बनावत हो, तो मने बैठी रहन कहाँ लाचड़ी बड़की जिज्जी हिया, तब तो हिया बैठ कर जलेबी छानत हो। हे बड़की जिज्जी, हमहू बताई दियो कैसा बनत है कचरिया। अ जा सहजे तो है बहिनी, वही भतवा खानी चुराई लियो, सादा खाए को तो खाली नून डाल लियो, और तीखा उखा तनी खाए को तो मिर्चा पीस लियो, जीरा पीस लियो, जितने मसाला नहीं वो उतने बढ़िया चटपटा बनत है। सही कही जिज्जी, अरे हमहू जावा वैसे चटपटा बनाए, आपन चाय और कचरी तब खावा जाए। तभी बड़की जिज्जी मने कैसा बनत है, भतवा खानी बनत है कि खिचड़िया खानी बनत है कि पिसना पीस के बनत है, मने कैसा बनत है? हमार बहिनी पिसनक बनत है, भतवा करे चौरा नाई दियो, तनी पनिया ज्यादा राख, एकदम बढ़िया से चुराई लियो महीन का और कूच डारो, अपन चटपटा कुल नाई का बनाए डारो। ई बड़की जिज्जी तब कैसा तू गोल गोल बनाए हो, लम्बा लम्बा बनाए हो, कथू से बनाई हो, साँचा वाँचा रहा? अ जा बहिनी, आचा न साँचा, उहे मोदी वाला जौन तेलवा दिहे रहे, वही पन्निया में भरन है, काट दिहन है, और वही से दबाए दबाए निकाल के बनाए लिहन है। अरे हमार जिज्जी बड़ी जुगाड़ी हो दादा, तू तो बहुत जुगाड़ी है, हम तो जनते ना रहन कि इतना तोरे जुगाड़ आवत है। जा बहिनी, मने इतना बुद्धि ना लगावे तब तो बेकार है। अच्छा हे जिज्जी, हमहू चली था आए, अब्बा चली था, हमहू धरी तो चुरे के, और आइब जब भुलाई जाब तो फिर तू से आई पूछे, ठीक है, चली हमहू बनाए ली, होली नगिचात है, आपन देखो लड़के हैं खइहैं। और ये जिज्जी मने बुढ़वन का खाए लायक रहा था कि हमारा ही सब खा जे, हमरे बूढ़ा बूढ़ा हुए घर में जनता है, उनके सब ना खइहैं तो बेकार है। जा हमार बहिनी, इतना फुआफार हुआ था, मने छनबू बड़ा बड़ा हुआ, फुआफार फुआफार हुआ था, जानियो। सही में जिज्जी, तब हम बनाइब जिज्जी, अब चली था, हमहू चली था, लागे धरब आपन चूरी और हमहू बनाइब। हाँ, हाँ, चलो, हमहू चली था आपन, चलो, ये धोरे और उल्ट पलट के आई था, चलो। चली था जिज्जी, मने फिर कुछ भुला भुलाब, तो आइब चली आई, पूछ जाब। ए, चला बहिनी, बनाओ, भुलाई जाबू तो हम चली आइब, तुम्हें बताई देब और का। अच्छा ठीक है जिज्जी, चली था, हाँ। देखे भैया बाबू बहिनी लोग, ये सब एकदम कान नकुना लगाए रहा थी। आज इनके का बनत बा, का नाई बनत है। और पहले बनाए बनाए धई लिए हुई है, इना कहिए हुई है, लाओ दई दिखाई लिए, हम बनाए हो, देखो आज कैसे कहा थी। ये सब बड़ी होशियार मेहरारू ही, जानत ही मने, हम बताई ना तो जानब ना। देखा ना बढ़िया खटिया पे लगाए रही, मच्छरदानी लगाई झुरवावत रही, अब आही हमसे उ करे हो, देखो। तो चली था भैया बाबू, हम आपन नीचे चली था, अपन काम बूत करी था। तो हाँ बाबू भैया, हमरे वीडियो का लाइक कर दियो, सब्सक्राइब कर दियो, कमेंट कर दियो। हमारे वीडियो का अपने नात रिश्तेदारी में शेयर कर दिया करा बाबू भैया बहिनी लोग। तो हाँ, जे हमरे वीडियो पे नया होई तो सब्सक्राइब जरूर करियो। अब मिलब एक अच्छी वीडियो के साथ आप सबसे। नमस्ते।